कौनो नमकीन ना है का? नमकीन हाँ हो? ना, नमकीन खतम है। अरे यार, मौसम ठंडा रहा, पकौड़ी बनवा लेके रहा। अब हमका का पता रहा तू मौके पे हियाँ आ जाबे यार, नहीं बनवा लेबे करी तू। अब मेड़ काटे था तो अब थैया यार बतावा था। अखिलेश, हे अखिलेश। का हो माई? पानी बरसत है, देवाल चिटिक गए, ओकर मेड़वा काट देते भैया। देवाल चिटिक गए, चिर्री? हाँ। चिर्री गिर गया का? हाँ, पानी बहुत जोर है, एकदम बूड़ गया है, देवालिये फाट गया है। चला ओकर मेड़ काटा। चला ठीक है, हम काटत ही। अरे यार, ये तो पूरा लबालब हो गया, देवलिये गिर गए यार। काटी जल्दी भाई। कहो भैया। का बे मिर्चिया, ते कहाँ घूमत हा? का करता है ई? अरे यार भैया, देखा यार, पानी भर गया यार, हमार देवलिया सब यार गिर गया यार। अच्छा। अरे यार। तो इनके क्या काम ने खूब मतलब काट देता मेड़वा पूरा? अरे तो यार, अब पनिया खोल देते, निकल जाए भैया, ना देवलिया गिर गया यार मिर्ची। अच्छा, चलो ठीक है। इतनी घास होइ गई यहाँ ससुरी के, सारन जी आए लिए यहाँ, न कबो जोतावे के, न बोआवे के का। इहे मौका मस्त है, चौका मार दी। गंगू और गोली के बीच में फिर से झगड़ा लगवाए के रहब। ई नहीं जानता हमार नाम है मिर्ची, जहाँ लगे वहीं भभाई। कहो गोली, ए गोली। का हो मिर्ची? अरे यार, जौन हो यहाँ गंगू ना, हाँ। मेड़वा काट के पानी खोलता है तोरे खेतवा में। पानी खोलता है? हाँ। रुहा तेन। अरे रुक बे, झगड़ा ना करे, समझा? हम समझा दे, झगड़ा वगड़ा करे के नहीं चाहिए भैया। यार, इनका एक दाँत समझाए रहे, बार बार इहे करत रहा थे। अरे तब हो यार, गलती इंसाने से होत है, झगड़ा ना करे हमारे कहा माने, ठीक है? हम कहा दिया जानता है? हाँ? मेघा के अगर सोने की ईंटा बैठा देवे ना, हाँ। तब वो छलांग नाली में मारत है। और वैसे है गंगुआ। हाँ, ये तो बात सही कहा था। अब यार पानी खोल देते, बताओ, सारा माटी हमारा कट गया था। हाँ, कटत तो है, इहो जानता ही, लेकिन सम्हारे और झगड़ा न हो पावे, ज्यादा सही अरे रही। ना है, इनका आज हम बताऊ। ए गंगू, है फरुआ लेके तुरंत हटा। गोली होश में हो गया, तनी खोले दे भैया हमका। पानी ना खुले यार, हमारा मेड़ काहे काटत है तू? अरे यार भैया, हमार देवलिया गिर गया, देखा था पनिया भरी है इतना। तहार देवाल गिर गया, हमसे ओसी ना मतलब है, मेड़ काटत है एकदम, हमसे पूछे के चाहिए। अरे यार, बारिश पानी यहाँ खोल देते तो का तो हमें नुकसान है? ना, मैं खोला जी नहीं, हटा, फरुआ लेके जाए हियाँ से। अरे यार, काटे दे भैया। तो हाँ यार, हरदा की है नाटक रहा, मूड जिन खराब करा करा। अरे यार, देवलिया नाश हो जाए, जोड़ा है सीमेंट का है। अरे गिरते ना था देवाल यार। बता, बता, तब हुआ था इतना आई के। ये का रे था, पानी ओकी बहात है, पूरा हमारा खेत कट गया था। अरे वो तो जौन बरिसिया के पनिया बहात गया, कट गया, तो ओका का करबे? हाँ, बारिश के है ना, एकर मतलब थोड़ी तू आज खोल देबे गड़ही। चला है। का हियाँ फरुआ ना चले? हट जा, मूड ना खराब किया, अब बता दे। गंगू होश में रहता है, हरदा ये नाटक रहा था। जय दा बारिश होता है, ये करत है तू। अरे तो भाई फिर जनते ना, हमका ठीक ना हो, बता देता ही तोका अब हम। कैसे ना जाने, का करबे तू, हैं? अब भाई बताओ का करब भाई तोका? ये हट ले अब, वैसे लायक ये घूर लगाई देबे। जगह नहीं, नहीं, इतना जगह है तबो। काटे दे भैया। ना कटे भैया। अबे हमका जानते ना, हमारे गुंडन साथ उठत बैठे का है। तोका हम ना जानी दे। वे कहत ही। केंद्र जन के साथ उठत बैठे है। अब भाई बताओ, एक फोन कराई दे हम ना, तो भाई फिर ये जान ला भीड़ लग गई गुंडन के। लगावा फोन, लगावा। हाँ, मोबाइल अभी ना है ना, फ्लाइट मोड में है, मोबाइल घरे है। मोबाइल ना नहीं है, हट ले फरुआ लेके बता देते इज्जत से। तू न मनबे का? ना मानब यार। कैसे न मनबे? होश में रह, बता देते नहीं तो ना, का करबे? हियाँ मेड़ ना कटे। कटे मेड़ ही। ना कटे। कटे। चिल्ला जिन, बता देते ही तोका। आवाज नीचे का एक बात के हमसे। अबे मेड़ काटत है, एक तो हुआ तो कट तू। जाना तो भाई बता दो भाई। का बा? ये फरुआ ले, ये फरुआ ले चला जाए, बता देते ही। बहुत ज्यादा रोबाया ना। नहीं, का करबे, का करबे? करे तो बहुत कुछ कइ लेब गोली, समझे कि नाहीं? तोरे बस के कुछ नाहीं ना गंगू। वह कहत ही। हम तोका जानी जितना पानी में बाटे तू। अरे कितना पानी में है, हम जानबो ना करते तू। अगर हमसे एक दाँव पूछे होते तोका हम मेड़ काटे देते, तू हमसे पूछे काहे ना? जबरदस्ती यार काटबे मेड़। अच्छा भैया, गोली मेड़ काटे का काट ली, अब तो पूछ लेते ही। अब का काटे दे, बताओ तो है, काट ले है तो आया पूछे। तू ज्यादा कुछ ना रोबात है का यार तू? हम भाई अपने के पानी ना आवे दे बस। कहाँ? अरे कहाँ का बतावत है? यार तोका एक दाँव मतलब कहे तू यार कपड़ा बेकार करता है, ठीक है ना? तोका भाई, भाई, तोका हम लेथारिन दे। ओ गड़बड़ा उला यार, ससुराल में गया जाता। तू जौन गंगू, तू का एक मिनट रुका। का बा? रेस्ट कर ले तो। ये है गोली यार, यार झगड़ा वगड़ा में बहुत मेहनत परत है यार। अरे यार, हाँफे लागे देखा था। ये तोका जान लीन जितना दम है तोरे। गोली तोरो दम ठिकाने न कुछ। ये मजमाए लीन तो वो कभू भी मार सकी थी। कभो ना, बस शरीर फूली है, बस ये भात खाए खाए तो आए। आ तू जो चाउमीन टिकिया खा खा शरीर फुलाए है। ताकत है। खाओ, खाओ। खोले नहीं देबे बेटा। ना खुले यार। कैसे ना खुले बे? ना खुले। कैसे ना खुले? खरुआ बढ़िया सटाइल है। खरुआ। का लगत है? हमका लगत है पेपर में खबर छपवइया है। तुहूँ छपवइया है पेपर में। हियाँ से फरुआ लेके चला जाए अब। तू का चाहत है यार? ये मेड़वा काटे चाहत ही। मेड़ ना कटे। काहे ना कटे? ना कटे यार, मेड़ काटे चाहत है। कई दिन गोली हमरो बतिया माना यार, मेड़वा काटे त हो सके तोरे हियाँ नेवता हकारी माँ शुरू होइ जाए अब। ना, हमका जरूरी ना रहे, तू हमरे हियाँ नेवता रहा दे करे जाने, जौन अढ़ाइया बे खाबो करा, परसों लइ जाए। परसों हम लइ जाए, तू ना लइ जाए तो रहा का परसों था? ना, हम तो ना लइ जाए थे। अरे हम कहा था माँ तो कैसे दोस्ती होइ जाए, आज काटे दे मेड़वा। ना। कौन नमकीन ना आया है का? नमकीन हाँ हो? ना, नमकीन खतम है। अरे यार, मौसम ठंडा रहा, पकौड़ी बनवा लेके रहा। अब हमका का पता रहा तू मौके पे हियाँ आ जाबे यार, नहीं बनवा लेबे करी तू। अब मेड़ काटे था तो अब थैया यार बतावत है। ये है चाहिए, मीठ ही है एकदम। ना, मजा तो आवत, मजा तो आवत नहीं होई ना चाहिए। चीनी ना डाले है का? चीनी यहाँ यार। चीनी डाले तो कहाँ जाए, मिठाई थइये। हाँ। कहो ए, फिर तू काटे लागे यार मेड़वा। ना मानबे तू अब? ना मानब। पनिया निकल दे ऐसे आराम से। पानी यार ना निकले, हमका चाय दे घूमे तू। हाँ यार, यार। अरे गोर ना थोड़ा फूटी उटी कर जाएगा तो तू। अरे यार, अजी मारे गोली है तू। कह दिन अगर तो परी हमार सना एकदम तोड़ दे भाई। आँख बेर ना कटे, बताई देते ही। आपन देवाल गिरवा ली हम। चाहे देवाल गिरे, चाहे जौन गिरे, समझे? मेड़ कटबे। काटा। मेड़ कटबे। काटा में। कतो अगर खूंटी गड़ जाए ना, टांग चीरबे तो भाई फिर। तो मेड़ कटबे फिर। रुक जा, गोबरौला हिल गया अंदर बा, बता, बता। ये यार, ए तेरी की। तू का करे हियाँ गोबर बहावत है, गोबरौला हिल गया है तो। हे। ये निकल ले फरुआ ले। तोका तो बाद में देखब हम। हाँ, देख ले बाद में जा। वो कहत ही। अब फरुआ लेके यहाँ से निकला। आप गिलास ले जा, हम गिलास ले ना आए हैं। आए हैं ये मेड़ काटे। गोलिया, ए गोलिया। का गंगुआ? ये डाल दे मुँह में फरुअम तोरे। अब ये वो चेहटो मुँह में डाल दे। गोलिया डाल दे भाई ये। अभी ये सट ले मार दे मुँहना पे। गोलिया? हे घंटे रही गोलिया। ये जात है ना तू अब। हट जा भाई, फरुआ सरुआ तो हम तोरिन तारी डाउब। गोलिया चोर। आवत हो मेड़ कटाई थी। मेड़ काटे आए हैं। कैसे ही लोट ले है हा? ये गोलिया जौन है सार नहीं क्या है? का किहिस? मेड़वा कटाई ना देता है सार नहीं क्या? काहे के ना काटे देई हैं? कहा था हमरे खेते के माटी सब कट जाता है। काटा ओका चला, देखी का करत हिन। और माठा पियावा, सब दिन ले जाए तो पहुँचाए आओ तू माठा, माठा अपने खाए पी सारे तगड़ान मोटाई अब देबे न करब हम। नहीं पहुँचाए दे करा माठा। ना देब अब, जब माटी नहीं काटे देहेन, बोलत है, इनका खेत बहियात है, माटी बहियाती है। अरे तउआती हैं, ये उल्टा था ये। इनका ससुर राज, इनका हम बाद बताऊ, अब ही ना है। मारे हैं लथार के धाई देहें, यहाँ पानी ना काटे देहेन। अरे, इहाँ गोबड़ौलो हिल गया रहा कुल। जा, ठीक है, मैं अपन काम करब, उनका हम बाद में देखब। अरे साले मिर्ची। का बा भैया? तू सारे हमरे गोली के बीच में जाए के बीच में काहे झगड़ा लगाए बे? भैया झगड़ा हम कहाँ लगवाए यार? सारे कल पानी खोलत है, ओकरे बाद जाए झगड़ा लगाए दिया, तोका कबे ताड़त आई हम। भैया हम झगड़ा ना लगवाए यार, हम तो रोकत रहे उनका, झगड़ा जिन करा। रोकत रहा है तू, हैं? तू रोकत रहा है तू? हाँ भैया। जा गोलिया से बताए दे कि तोरे खेते में का बात है, पानी खोलत है, हैं? ससुर के नारी तो इतनी बड़ी हिम्मत। ए, गंगू भाई, हाथ जिन लगाए, मिर्ची भाई के बताए देत ही तोका हम। कह जिन गोली छोड़ देना कि हम फोड़ देब आज हम। कैसे फोड़ देबे तू? बचा लो भैया। हमका मारे जा कह दिन। ना मारे देबे यार। काहे ना मारे देबे? ये काहे मरबे? ये जाएगा हमरे तोरे बीच में बताइस का हुआ थी। झगड़ा ना लगवाए रहा, उ सही करे रहा, जौन करे रहा है। कह दिन हमका मारे दे यार इनका। कैसे मरबे आए? मिर्ची भाई के अगर हाथ लगाए दे ना तो ठिकाए ना। इनका मिर्ची हम आज हम सब हम डाल देब आज, हमका मारे दे कह दिन तू। कैसे मरबे आए? कैसे मरबे? हमका पानी ना खोले दी, यही वजह से मजाल हम पानी ना खोल पाए। हाँ। हमका छुबे ने परपराए बहुत, एका जान ले है। कह दिन हमका मारे दे। अरे तो यार का करबे तू, हमरा खेत में पानी खोल देबे? ना मारे देबे। ना मारे देब। कह दिन हमका मारे दे बस एक बार। अगर मिर्ची के हाथ लगा ठिकाए ना, बताई देत ही। ए भाई हम चलते ही। ई बात हमेशा हमरा खौलत रहे, कह दिन मारे दे। जा भाग बे। भाग।